मार, मार सारे के मार। अरे सरवा जात रही। का रे पतरिया, तैं मारत है मोबाइले में? का मालिक? काले से गल्ला आई बाटे है। गल्ला काल कहाँ आई है, कब? कोटवा कहिए बटे? काले जमपुर से उतरा है, कहाँ सोवत रहा तू? हम तो रात के सोवत रहे मालिक। आहा, एकदम गदहा, गदहा। इतना पनही मारब ना। अरे का मालिक? सही होइ जाबे। चल पहिले गल्ला देख, चल। हमार पनही खाए के मालिक, चला। अरे मोरी माँ। मारत मारत बोकड़ी बनाई देब, आउ। मालिकवा सरवा बड़ा खार बा। देख, ई का हुआ है, गल्ला काले से गांजब है? अरे मालिक आए बाटे यहाँ, का करी बतावें? जाई के पूरा गांव में, हाँ, एक एक घरे मंगरू, कलुआ, करिए सब घरे कहि दे, ठीक बा? ठीक मालिक। हाँ, और सुन, एहर आउ। हाँ। गल्ला ऐसन तौले, हाँ मालिक। ऐसन तौले, हाँ। टेनी टन से मारे पता न चले पावे सामने वाले के। अरे हम ऐसे उठाई देब गोड़वा से मालिक। हाँ, जैसे बिल्ली के आगे से दूध गायब। ठीक, समझ ले, ठीक ना? ठीक मालिक। हाँ, अब चल। चली, चला मालिक बैठे। का रे, फिर तैं बैठे? का करी मालिक? गाँव में कहिए जाबे का है, परम अच्छा, बिसर गया मालिक, दिमागवा बहुत कमजोर बा। मरे के बाद बटे कोटवा। का करी, दिमागवा काम नाहीं करत, बड़ा पछुआइए चल दिमागवा खाली हो जात बा। मर गया गरीब के बेचारे का खइहैं? गरीब केहू ना आवे, कलुआ से ज्यादा करिया ही जवन बा, उहे ज्यादा गरीब बाटे। तब? जा तैं करिए कि पहिले कहि के आउ। जा अंगरू मंगरू खिए सब खिए कहि के आउ जा। ठीक मालिक, साइकिल लिए जाए मालिक, पैदल ही जाए? साइकिल लेके जा। अच्छा ठीक बा मालिक। जा तब तक हम हिसाब किताब लिखत हई। ये तो जाम चलत मालिक, तेल वाले में नाइब का का दिए है। साइकिल अरे वो साइकिल है, मोटरसाइकिल नाहीं है, को मन तेल दी है जा। अच्छा चलता है। पहले कलुटिए खिए जाब, बहुत नीक कलुटिए सजी बजी बात। अब तू सराउ ना, बस पहले मेहररुआ तोहे पहले देखात ही। मनसेधुआ और बिचो में अंगरू मंगरू पर ही उनका ना कहा, पहले कलुटिए घरे जाया। कलुटिए पहले सबसे लास्ट में बाटे, वही खिए जाबे। जा, ओकर मनसेधुआ ना धई कचरे लातवा लातवा सही होइ जाबे। चला ठीक मालिक, कचुम्मड़ तोहार नहीं क्या मालिक बोलत, चला। कोटा के बटाई में बड़ा पैसा मिली, बड़ा पैसा मिली ओ, बड़ा पैसा मिली। कलुटिया के तू हम बनवाइब दुई चार थानवा, कोटा के बटाई में। अरे कोटा आइबे रे, कौनो बाटे गरम रे, कलुटिया। ए कलुटिया, इन्हें घरा में सोवत रहत हन, हमारे घरा में हिल हिल के लागत जगावे के परे का? ए कलुटिया, कलुटिया, कलुटिया बाटी रे। अरे बपाई रे। का भा? अरे कोटा मिलत कलुटिया, त ये का करते, दूसरे फ्रेंड से बतलात है का रे? नाही, यही देखत रहे, रच के वीडियो बना का देखत है? अरे बाप रे कलुटिया, बहुत ही देखत है। का भा बोल, कोटा आइबे? कोटा आइब कलुटिया। अरे पहले सुना है कलुटिया? हाँ? सुने। का डबल ले देबे? ए, सुन ले तब, एकर बाद लेके बहुत अबे मंगारू संगारू का एक बार। हाँ, बोल। कहत ही, भैया कहाँ बाटेन? भैया दुबई चला गए। तब हमार लहे का रे? लहे का लहे रे? ए, कलुटा हो। बताई ना। सब ज्यादा तोहे गल्ला देबे, लेकिन एक बात बा। तब पूरा बोरा जौने भराई जाए। भराई तो जाए, लेकिन एक बात बा। का? वह मन का है जवन फोन है तो बतलाबू हमसे कि नहीं? नहीं। नहीं। तब कोटा ना ठेंग मिले कलूटा। जाते ही हम। जबरदस्ती लेब कोटवा। हाँ, चल रे कलूटा। बताई देता ही। राशन कार्डवा कहाँ बा? आ बाटे, मिल गए राशन कार्ड। बोरिये, ये तो खालिए नहीं है। ए, बोरिये मिल गई। चली फट से राशन ले ली। चली कलुआ कही, अब का बताई, जैसन सोचले रहली ओइसन दनिया हमोर बाड़े, सांवरी न गोर बाड़ी हो, जैसन सोचले रहली ओइसन धनिया मोर बाड़ी, सांवरी न गोर बाड़ी हो। लागत कलुआ घरा आए का। अरे कोटा ओटा मिले रे कलुआ, ए कलुआ। बाटे रे कलुआ? हाँ भैया। कोटा मिलत रे? आज तोने चार दिन से कहत है, कोटा सुनात ना, अब ले लेता है। बहुत लेट आए भैया तू कोटवा। तो का करी, तोरे घर लिया के पहुँचाई दे का? कोटवा लेट रहा है तो हमार कोटा इतना लेट देता है, हमार कुल लड़के बच्चे बेचारे खाए भी हमारा टाइम बतावा। अरे तोरे लड़के बच्चन के हम जिम्मेदारी ले, इतना बढ़िया शरीर लिया कमाए धमाए नहीं आ सकता का? गरीब आदमी देखत आ मड़ई छाए, का करी हम? अरे तो गरीब है तो कतौ रोजी रोटी अपन कइ सकत है, ईटा गारा दे सकत है। का करी भैया, कैसे कैसे जिंदगी चलत बा। बस वही सारा बैठे कोटे भरोसे। ठीक, चला, हम आवत है जल्दी से, आवत है हम। चल, लेके आ झोला बोला जल्दी से। लेके आवत है। राशन कार्डवा हमार कहाँ बा? कहाँ बा ससुरी राशन कार्डवा हमार? पता न कहाँ माई राशन कार्डवा धइ देत। इतना दिन बाद ऐसे कोटा मिलत है। अच्छा, ये बाबा मिल गई। चली आज कोटा आने। मैं निकला कलुआ घरे से, चलत ही नटवा किहाँ हो, कहत कोटा लेला। घूमत घूमत गोड़ थक गवा हमर, तब ना बीतत बा समैया। आज रात हो जात भैया, हमहू चला जाइत अपने घरे। ओ मैं निकला हो, मैं निकला कोटा के लिए, एक मोड़ आया, नटुआ के घर छोड़ आया। बस एक नजर नटुआ को देखा। अरे नटुआ! कौन है रे? अरे सारे, बोला एक तो बुद्धि सीख लेता सारे। वो आए तोहे से एक जियावे खातिन कोटा आए रे, ई का ले आए रे? नमस्कार। अरे खुश रहो। और का हाल बा? ठीक भाई, का तो लटकाए हम कोटवा लेबे का? अरे नाही यार साहेब, एमे कहाँ कोटवा लेबे? ना ता ठेकेदार कैसे हैं? ठेकेदार बहुत सही है, जल्दी से कोटा ले लेना है, तो करिए पहले ही लेके पहुंची बोरिए। मैदान लगा रहा जात रहे, मैदान बहुत इमरजेंसी पावा। तो मैदान ही करा या कोटा ले जा, मैदान ही करा जा। अरे, अरे, चलते, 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 चलते। हाँ, तो हम कह देते, हम जाते ही। ठीक, ठीक, चली हम। साथो चली? जा, चाहे ऊपर पर है, साइकिल जा। लिया चल, मेरी गाड़ी नहीं ने। जा सारे तू। अरे यार, कहाँ रखे कटवा उडवा? अरे यार, कभी नहीं कवन सारे फेंक के चला जाते हैं बेटा, हुआ ना टाइम मारा ही पड़े सारे के। अब बोरा यहीं से ले लेते, बोरिए बहुत ना हमारे घर दुआरों में कल। आ तू बतैली हो का तू बतैली, मनवा में एक आशा तू बैठी, कोटा बाटी रातौ दिन जान के कोटा बाटी। जौन से मतिया मराला मोर भैया, कोटवा बाटत रही रातौ दिन हो। कब मलिकवा सारा काहे बोरा सिउ रे। ओ काका, मंगरू काका। का हो पतरी भैया? अरे काका बाटा? बाटी। कहत रहे कोटका, काका खात आ, पेट देखत है तोहार निकरा आवत बा भाई साहब ऐसे। ए, मोटवा देखा तो हम धोड़ी ओड़ी खा के बनाए हैं। अच्छा काका। आओ बैठो। बैठी, बैठो, बहुत देखत है ढूढ़ी फूढ़ी खात है काका, ऐसा मत। पानी वानी लिया बेटवा? नाहीं काका, पानी उनी पिए है, कुल मिले कोटा ये बाटे निकला रहे, सुरती उरती बनाओ तो कुछ खाए पी ले। अरे सुरती बनाओ जात रहे, हम कह रहे खाए ले पहले। पेट्टू है काका, देखत है तोहार पेट फुला जात बाटे। बहुत कड़ी जाना कौनो डिलीवरी बा तोहरे। नाही बेटवा, कुल खाए पिए दे। अच्छा काका। हाँ। अरे कलुटिया आवत काका, जल्दी सुरती बुरती बनाउता नाहीं, तब हाँ आए हुई आफत मचाए। कोटवा ने कलुटिया आवत हो? हाँ, अरे काका। बेटवा, तब तो हम जरूर चलम। जल्दी रगड़ा, मऊ के एक बीरे खियावा। और हाल चाल ठीक बा काका? एकदम बढ़िया बा बेटवा, ये खात रहे। और देखा बताओ, भाई। उन्ने के ना क्या हा? के का कलुआ काका? लुआ के? अरे कलुआ सलुआ सारे गरीब हैं, इन्होंने क्या सारे छाप लिए साइकिल ये तुरंत है की? चला कुल छोड़ा, ई बताओ हाल चाल कैसे बा? हाल चाल ठीक बा काका। का मौसी से कैसे हैं? अरे काका मौसी के पूछो तोरे लाजो नाई लागत, बुढ़ाई जाए बाटे सब भले। बहुत मानी तोरे मौसी के। अरे सही है, हाई मानत है। देखा बेटवा, कितनी सही होगी बे। ठीक बा काका। खा लेने। हाँ, खा ले काका। अबे हम ना खाबे, हम ये दूढ़िए खाबे ने। अरे, तू कितना चपलोस आया काका, पेटवा फाट गया है तोहार। दतवा कमजोर हो गई खात खात। अरे, तब काका बतावा। पेटवा निकली यार, पेटवा एकर कोनो जुगाड़ बा? ये तो जानता है जुगाड़ बा, वही तो पाथर रोज मारा करा धाय धाय, पच गया अपने आप। पाथर मारी? और का करबा? अरे का बेटवा, बढ़िया कौनो उपाय बतावा। पानी वानी ले आई? पानी वानी सुरती खियाए दिया काका, पानी अब न पीबे। और लेबा सुरतिया? नहीं बस, होई काका। तो चला आवत है कोटवा ने, हाँ। कोटवा हेल ले। कार्ड, हाँ काका, हम चलते ही। कार्डवा हम लोग बैठे रहे, हम अपन कार्ड वो ढेरे रहा, आवा जल्दी से। सोचत रहे कोटवा मिले जाना। अच्छा। ललका कार्ड आए, देखा सारन कितना कोटा देत हन। वैसे 30 किलो देक चाही, लेकिन इन्ने बड़ा बेईमान हन, बजिया का है। कोटवा बहुत निकल गो बा। हिलत बाटे, बहुत पानी पी ले है। अरे मालिक। का हो? कुल कइ काइ गए, कलुआ, मंगरुआ और करियाई और नटुरुआ कइ काइ गए, कुल मिला। अब्बे देखा ही तांता लग गया। मंगरू काका कहाँ के न्याय? मंगरू तो खाली खाए भरसाए भा बाटे, मोटाए भैंसा बा सार मंगरू। हाँ। हाँ। मोटाई के बा? हाँ सार। अरे हमरा के राशन कमाल है, क्या समझता है? हाँ। ऐसन वैसन? हाँ, जमपुर से मंगाई थे। जमपुर से सेठ? और का? अच्छा। नमस्कार मालिक। अरे नमस्कार, हम कौन मालिक है रे? हमार मालिक देखत है कुर्सी बैठे, नीचे बैठे। अच्छा, का रे, गरीब कतन सराय, उद्दिन बुद्धि मालिक हम दिखात है कि ये है मालिक? हम तो जानते ही नहीं रे साहेब। चल हर घाम में बैठ, चल। घाम में? घाम में बैठे बा? कतन के। अरे मालिक को नहा न धोवा। अच्छा, एका पहले दे दे क्या? है, बहुत रंगबाज बनाई। अच्छा, एक काम कर, जब तैने फट से लिया कुल कुरौता, गेहूं चाउर दे दी है जाए एका। हम चापत है मालिक के दे। ला मालिक। चाप जिंदगी मुँह न मारो। अरे चापा बना मालिक, मिल ले। ए, तू कोटो लिया हो? रुका रहा नटुआ। अरे नटुआ। हाँ, हाँ साहेब। करे कई यूनिट है रे, कई भाई है दाई? भाई नाई है, एक हम है, एक मेहरारू मारबा और 15 ठे। ई 17 यूनिट कैसे होई गे बताब? हमार मिलाई के पूरे लड़कियन मिलाई के 17 यूनिट हो जाए ना। एक झउआ फैले आए हा ससुर, गरीब ना होबा त और का होबा? यह छोट जाति के कब्जा कराई बाटे निको। ये सारा पूरा हिंदुस्तान आधा लिखवइया है का? और का? अरे, ई तो सरवा बड़ा चैप्टर निकल गया। एक काम करा, एका सारे के राशन दा जाना। मालिक पहले नंबर वंबर लिखे कर पहले। एका सारे के राशन दा। एकर नंबर तो बाकायदे के लिखे जाना। क्या नंबर? हाँ। नंबर, नंबर लिख, नंबर लिखाओ। एका नाटू। खरीदे हुए ना। चला। दा एका राशन दा। होई गे मारो। पैसा वैसे दे मालिक को। पैसा वैसे दा। अरे यार मालिक, पैसवा ना, गिर गए मार पैसवा रास्ता वही में। और सारे भरोसा ना तो बहुत चालाक मनई है। नाही यार, ऐसे सोचत होबे कोटवा ले ले या पैसवा ले फुर्र हो जाए। नाही, नाही। बोली आवे आला बे के थैली में होए देखा ही बहुत। हाँ, ये बात सही कहा था, पतरिया चेक करता। अरे बा ना यार। रुक नटुआ। तू तो यार पतरी भाई बा ना यार, जानता है कुछ बा ना। थैली में तो ना आई भी आते, ये में देखा था मालिक। ये मालिक, ये देखा ये यार। देखा सारे के, ये क्या हो रे? अरे वो कजनी कैसे आई? ला। कजनी कैसे लागत मार भगवान सुन ले। चला, उठ ले हम। चल। राशन दा हो इनका। ना तो आओगा ठीक ठाक लेके आओ, चल। अरे यार, ये हम कोटा ले जाए, मजदूरी करे आइए, तू उठाओगे काम? करबा ना, तोरा पैसा देबा, मजदूरी 17 लड़कियां हवाई लिए यार। मजदूरी न करबा, तब कोटा के भरोसे अलग का करी, आधा कब्जा करे बिने। ले चल। कौन आई है? हाथ कुल कोटा ये दिखा ना, ले चल। तो बड़ा वजन यार, एक पकड़ बा तू। लेके आओ, रख। लेके आओ, साइड रख। बस हो गई। और? अरे यार, तू तो यार मालिक के नौकर आ, तब हमसे नौकरी करवावता। अरे मालिक के नौकर आई, हमारी कुल पैसे गिन कमाई ले जाई। देखत है भाई, अगर कटवा में कुछ गड़बड़ी करबो, चब्बो करत तो कर। चल, ई रख। हाँ। ला। हाँ ना, ये बोरा भरा एक बा तो का। मालिक। हाँ। कितना दे इन्ने के? एक काम करा, हाँ। 17 यूनिट बा है, एका 2 किलो देख भगाए सारे के। अच्छा, रुका है। सारे गरीब मनई जान, ज्यादा खिएबो सारे मोटाई जाइए। हम ही कौन तुम्हारी ये भी बड़ा बड़ा। इनाई कैसे 2 किलो, इनाई कैसे 2 किलो, कैसे 2 किलो। अब का सारा 15 किलो लेबा? ले भैया है। अबे 17 ठा है ना, 18-20 ठे करवइया है का? और जितना मालिक कहते न उतना ही देब, और ज्यादा अगर रंगबाजी करबे न, इहन देब, का कह लेबे तै? नहीं, नहीं, अब दे, अब दे, अब दे। आप चुप रहो। जौन मिले तो वही लेके जा। तुझसे मैं साथ गद्दारी करता। किस गद्दारी रे? कहाँ जाबे रे? हम जाबे इनके बाबू लगे जौन है। ज्यादा बोलत भी। अब हाँ जौन देहे बाटे हो सराउ अच्छा, छोड़ नहीं, दे। नहीं, नहीं, दे जा, दे दे। शर्टो, पैंटो, चड्डी छोड़ नंगे सराउ खेद दे तू। चड्डी नहीं पहने, इन्हें बतावा पहले। जौन बा उहे लेके जा, जौन दिया जाता है। गरीब चड्डी फड्डी आदत ना है बे, एक रोजी रोटी चलत है तो हम जितना देत है उतना लेके चल दा। अच्छा। इतना में हमार बोरी भराई जाए? अरे तो तोहाइन भी ने कुलाए का? और कौन ले? ला। ना यूनिट हम ले, हम। चल थाम। अगवा सामने आए। गोड़ के ऊपर कर, आगो नीचे कर गोड़ को। देखा, देखा मालिक, बेईमानी करते हैं। हे? बेईमानी कर। तो तै पहले पकड़ ओका, पता नहीं तै तौल भर, सारे सामान आए बाटे है, गरीब का तंग। अरे यार, तुसे यार, तुसे सही में मार, हमारे में दे दे, मैं चले चला जाब अपन। चढ़ाई लेबा कि नहीं लेबा? चल, चल ले। जवन मिले तो मनई के न्याय ले लिहे, जाना के न्याय। हैं? तुसे यार नाइंसाफी करता हो, मैं टेनी मार हम देखे यार। कहाँ टेनी मारता ही रे? हमारे खिए वो टेनी, हमका ऐसन वैसन कोटेदार समझे आ का? आ देखा, देखा। कहाँ टेनी मारत है ना? ज्यादा बोलत बा। अरे यार, तुसे कोटवा रद्द कर दिए अब जाना। ऐसे कैसे रद्द कर देबा हमार कोटा? धरा। अगर हम जाते घरे जोखत है, अगर कम हो जाए। चल बस लेके भाग ले। अगर हमार कोटा कम हो जाए, चल। तब तोरे से को पर रिपोर्ट करवाऊ। हाँ, चल, चल भाग, रिपोर्ट कराई है सारा। 1 रुपये बाद जेब में रिपोर्ट कराऊ। हमें तुसे उतना समझ भगावत है। चौरे मुट्ठी ले ले। धर सारे, धर, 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 धर। नहीं, धर, धर सारे। खे सारे, खे। ई साला बड़ा खूब बड़ बाटे, जाने नटवा सारे पेट मड़ा रहा है। ले जाए दे। मालिक। का पता रही है? देखा था, नटुआ कह रहा 2-2 किलो दे के। हाँ। सारे का आधा आधा किलो दे, ऐसन टेनी मारी था। अरे शाबाश हमार शेर। हाँ। पक्का है तू आगे बढ़बा, अरे जाना? तो हमें कहाँ सेठ दो एक तल्ला से दुई तल्ला जरूर बने जल्दी, जाना? बनाओ टेंशन जिन ली है। देखा तू कैसे टेनी मारे, ओकर सारे कितने इतना देव सार समझी न पास। एक बार कहा तो हम कहा, "ई लतवा देखत है, ऐसे मार रहा है क्या?" और पता रही तो बहुत चैप्टर है बस। अच्छा, ये बताओ, हाँ। गाँव में कौनो देखात ना है, खाली एक हियाँ कहा रहा, नटुए हियाँ का, और कुल कहाँ गए? मालिक, अबे कुल मिला कहे भाई, जैसे पूरी खाए नहीं, ऐसे भाई कुल यहीं अर्राए के। अच्छा, ठीक बा भाई, देखा है अब हाँ। अब टेनी? टेनी तू टना टन मारा, पता ना चलाई पे आवे। तू टेनी के रच्चो मतलब हम ऐसन ऐसन टेनी मार देब ना, उनके साथ कखिया में मोतिये बिंद होइ जाए। बस, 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 देखी ना बस रे कहीं है। पतरकी तई टाइट रहो बस, जवन होए हम देख ले भाई। कोटेदार से कोटवा ले ले, देखा देत है कि नाहीं। न देई तो हमार बाल बच्चा का खाई। बैठे माँ बाप ही, बैठे। हाँ, लाइन लगावा। तो भाई मिले कोटा। बिना लाइन के न मिले? नहीं। पैसा न दे। पैसा न देबू, पागल ओगल त नाहीं हो बूढ़ा तू, पैसा कहाँ से देबू? पैसा दे, कहाँ पावा के दे? अरे लड़के बच्चे नाहीं हैं तोहरे? लड़के बच्चे हैं तो हमें देई। और के का देई हैं? हमें अलगे के हैं। हाँ। तब। सब कमाई के मैं अपने मेहरारू के देते हैं। तब। अच्छे। चल तही कोटेदार बहुत होशियार बनत है ना, आज लूटब इन्हन के। ये देखो हो, बुढ़िया त हमसे ही आगे आज बैठ गई। कहो बूढ़ा, हमसे ही आगे आज बैठ गए हो। ए कलूटी। का भा? बूढ़ी माई पहले आई हैं, ते पहले पाछे बैठ हुई। पाछे हम ना बैठब, हम आगे लेब। चल बैठ तब। ए बूढ़ा, चला पीछे। काहे बूढ़ा पाछे बैठी, तई बैठ पे पाछे को बैठी? देखा ते बूढ़ा कब से लाइन लगाए नागिन से। हाँ, लाइन लगा के बैठी, नग्गा हमरे ही यहाँ आ रहा कहा है। अरे तोरे ही कहीं मतलब आगे ना जाबू बैठबू का। आओ बूढ़ा आगे, चला पीछे। बैठ, चल पाछे बैठ, चल पाछे बैठ। पाछे बैठी। घमवा में बैठी। और का तो है बिना टेंट लगवाई दे क्या? हम आगे बैठे। पाछे बैठ। ए बूढ़ा, पीछे चला। ए सेठ, आ एका देखा त एका लुटिया का चढ़ के बैठी बाटे, बूढ़ो के नाई दे देत बा। हाँ, कल्लू बेटा। हाँ दादा। कोटवा ले जा ना, तो जब बहुत लेट कर दिया काहे के? अब चला, दुनू जना साथवे चलते हैं, दुनू जना साथवे ले आओ जाए। कितना खात है, का कुल ले आई? खाए पी दे हैं। तो निये निकाल, ऐसा लागत जना लड़किया बच्चा नहीं है। धूड़ी पावर है बेटवा। चला पहले कोटा ले आई। हे देख, एक तो लाइन लगी बाटे। ये ला, कलूटा माई तो आ गई यहीं। कलूटा आ गई बाटे। का कलू? ए बूढ़ा देखा सबसे आगे पहुंची रही। ना देखा ले। बूढ़ा सबसे आगे नंबर लगा के बैठी है। हम बूढ़ा के लगे बैठे हैं। हट जा। ए मंगरू काका या। का हो पहले पाछे चला मंगरू काका। इतना चाउर तो हमरे घरे बा। हाँ मंगरू काका, तोहे कमजोर लागत, 10 कुंटल चावल रखब, 10 कुंटल गेहूं। हमरे घरे के बा बेटवा। तो पेटवा बहुत भारी बा का? पीछे चल। हम ही बैठबै, हट। हमरे पतोहिया के नैहरे ढूढ़ी आए रही। अरे, ए कलुआ। हम आऊ तब आगे आके बैठ। काहे डटकावत है रे? का करे, सोचत है पहले मैं ले। नहीं, चल पाछे चल। पहले देखत है तोका बूढ़ बुढ़ापा ना देखात है, मंगरुआ, एकरे बाद बुढ़िया माई, करिया के दे, बाद राती के देब ओका कोटा, राती के। दूसरे के देबा त हम कुल छीट देब। अरे बूढ़ी माई देत है। ए मालिक। सुना, सुना बा। मालिक, का हो, पकड़ी? इतने बड़ा आफत मचाए हैं, इन्ने करता ना। राशन कार्डवा में चढ़ावा यूनिटवा। ए, बुढ़िया हुआ है वो, नहीं। बुढ़िया ना खात का हो, वही खात है। कोटा का करबू, ले जा, ऊपर जाबू। ऊपर चली जाए, ऊपर चली जाए, फिर ये काम हो गया हमारा। बुढ़ापा सुढ़ापा मनई, चला हक हमें बैठा, पीछे चला। ए, पहले हमें मिले चाही कोटा। के का? ए बूढ़ा, चला पीछे हटा। ना हटा। अरे। पहले हम कोटा ले जा, तब ले जाएंगे। दे, दे, दे। पहले ये भौजी, तू कब आओ हो? हम कब ही आए? तू आगे आवा, आगे। अरे मालिक, ए मालिक, इतना है। ए बुढ़िया, तै चल, हाँ, हर खाने में बैठ। हम खाने में बैठी, दे, दे, बस हम जा। बुढ़िया कहाँ जात आई हो? का रहा है? ए बुढ़िया, चल हाँ पीछे बैठ। का करबू कुल लइ जाए के? पहले है हम कर गई भौजी देव अपने। चली जाब। आ जा घामे बैठे। कतौ न बैठे। कुल लइ कहाँ जाबू स्वर्ग में? सरग जाब, हाँ, सरग जाब। करिए भौजी तू यहाँ आवा। हमरे किरिए काम भरे के। हम करिए भौजी के पहले देबै। अरे भाई हो, तो बहुत बुढ़िया बहुत मारत, बहुत बड़ी मरकही बाटे भैया। ए भैया, पहले बुढ़िया के देख भगावा हो। ए पतरिया हे रे, पहले बुढ़िया के देख भगावा, तो बजावा, काने कान धाय धाय बजावत रे। पहले बुढ़िया के दे। माई आजकल ठीक ना देबा, सर, तो कम ना है। अरे सारे सोचे थोड़ा चांस मार ले रे। और हमें कब देबा? अरे करिए भौजी रुका, मार खाए ले, दे दे तोहका, जानू। ले बूढ़ा लपका। हले बुढ़िया। बुढ़िया बजाए दे। कहाँ फाइका था बुढ़िया? मार ना बुझा बुढ़िया। हाँ? चल बुढ़िया ले ले जा। दाएं बूढ़ा के देखा था। कहाँ क्या साल गई यही? हैं? जंगल से। ए, टेनी तू बहुत मारता है। टेनी नहीं मारता काका, मंगरू काका। का हुआ है गोड़ो? टेनी जिन मारा, मारे था। देखत रहा यही। अरे। अच्छा, आप सही में देखा, सही में? पुरनिया मनई कोई ना आया। सही में ना? हाँ, दा। हाँ, सही में। चला। ना बूढ़ी जा। ए बूढ़ा, ना निकला यहाँ तू। ए बूढ़ी, ये ले जोता यहाँ। बस इतना रे, कई दिन खाब हम। आज जितना मिले उतने लेबू, का और लेबू? ना जानी। आज पसेरी भर खाबू। बेच बिकिन के खाई जाई। ए पसेरी भाई, ईमानदारी से काम करो, उनका उनसे। आ देखा, देई बानी सोझे करत है। नहीं करते हैं। हाँ। तो बूढ़ा, आ देखा, ई लतवा कहाँ लगा है? आ देखा ताई, कुल देई बाना बैठा है। ले बुढ़िया, ताई चाउर जी एक लाग है, हमें कोटा ना ले। तो कत ना मिले। ले एक बात रुकी नहीं है। ले चल तो बूढ़ा, नहीं तो ले, पैसा दे। पैसवा ना लिए बुढ़िया से। पैसवा। ए बुढ़िया, पैसा दे। बूढ़ा पका दे, रुपये दिन दे। बुढ़िया वाली चालाक बाटइ है। यार, देखा ए, बुढ़िया करेंसी रखे बा हो। अरे, अपन बुढ़ाऊ भेजत हन का ऊपर से? जा, आओ दिन। यही कोटा दे है, हाँ? कुल चोरे ले ले, बेच ले, दे है। उतना खाबू के ये साल? नहीं, 10 साल खा। ऊपर जाए के चले बूढ़ा मावा। हाँ, बूढ़ऊ। एक तो बजाए देहु काने कान हमार, कान सुन्न होई गे। अरे साला, आई हो, का है मंगरू काका? अरे नाम तो, अरे, आई हो, देखा ले। करे पतरिये। जैसे कि हम पैसा अपने सारे देर ना के, पहले सारे पीछे ना के, बता सारे। ने सराय ए नाम सराय बड़ा डहपट हैं रे। अरे रे, ए मंगरुआ। आई। ए बुढ़वा, ए। कार पतरिये। अरे कलुआ, ए कलुआ। हाँ सराय चावल भर लेत हन है। हमें ना भरे देबे कोटेदार। अरे करिए भौजी तू भल भल। ए मंगरुआ, हाँ मंगरुआ देख से नहीं पतरिये। अरे, हाँ, एक कलुआ सारे के देखा गड़िया में भरे जात बा। घरे तो आई है। ए, ता सारे, इन्ने पैसा दिए हैं मालिक। अब ना दे हैं नक्का सारे। ता सारे, ता। ए पैसे। ता सारे। एक रुपया ना दे जा। हाँ, सारे बड़ा चलाक हैं। करिए भौजी खाली ठीक है, निमन जाना। करिए हम ना रे, ये। आज कहाँ ले हैं करिए भौजी? मार ना, हमार झोला भाई बा। हाँ, करिए भौजी, बोले। चोरात नाई बे। दादा। कर सारे। पता नहीं भाई। रुक जा, रुक जा, चालू कर ले। ए मंगरू दादा। हाँ। तू साहब हमें बांटे देबा के भरा ही आई है, फ्री मिल का कुल कोटवा? का रे, ते भरत है? का करी ना भाई? अरे, पूरा बेकार। अरे भाई, ये वाला ये। हे गुरु, हे कल गुरु, मार सारे, मार, मार, कनपटी। हमें ले ही ना देत बा, उन्हें लेत बा। कॉल कर कनपटी। तो है, का भाई जाई? ए, यहाँ तू बात करे लागे, अरे नाम तो सर है। अपने हम घरे से लाई गए। तो सरवा गड़िया में भर ले है रे। ए, मंगरू। आ, निकाल, निकाल। दोस्तियाँ चुराया नहीं होया। ए, सारा। मंगरू है। ए, चुराए ने तना ले। सारे, इनमें सारे इतना चुराए खावा बे, हे, इतना भवना, इतना हो जाए का। देखा ईमान। पैसा ला। ए, पहले पैसे दे तो नन। ईमानदार हमारे नहीं, हमारे ना चुराए। हाँ, करिए भौजी, तू नहीं क्या हुआ? चले। ए, तो नन पहले पैसे दे। पहले करिए, बोरा देखा। बस सारे खाली है, ना चुराए बाटे। मारी, हमार, हमार साया का बता। ठीक है, एका तो मदद करबे करबे। भौजी, ठीक है, सर। और तू साया। भाई रे, सराई एन्ने ते। ए, पता नहीं, तो क्या 10 बांट रहे? मार सारे। ए, करिए भौजी। का? तोरे नाते दंगल होते हैं। ई बार बार का भरत है? ये कल गया। उहे दोनों देबै तो। हाँ, मार। यार, सारे मंगारुआ, तोने सारे कोटा लेवाई है ना, बंद कर दे, का कोटवा? बंद कर दे, बंद कर दे। ये करिए भौजी, तू जा रे, करिए, कटाओ जल्दी से। संझा काल ले जाओ, बोरवई, बोरवई तो है दे। ना, एमा बले। बोरवई, बोरवई तो है दे दे, पाँच इन्हन भगाए दे ना। आओ मंगरू दादा देखता है, चुरावता है। सरवा गाड़ यह गढ़ा रे, सरवा इतना धूर उड़ा। भाग सारे, चलो हट। चलो हट सारे घाव में खड़ा हो। हट, हट, गधा ससुर की नाई। सरवा मिर्गी आई यार, पाद दे रे। हाँ, सरवा। सरवा पाद दे। खड़ा हो मेरे, लाइन में खड़ा हो सारे पहले। सरवा गाड़ियों गर्दा भर का रहा है। पैसे जमा कर सारे पहले ताई। हाँ, न चड्ढी साइज पहने, न कपड़ा साफ साइज पहने बे। 36 महीने नहाने सराय के। एकर सारे गाड़िए कटा बाटे पादत बा पोय पोय। ए सारे मारे। अरे वाह, मुंह ना पता ना इनका का खाई क्या है? कार का लुटिए। इतना तेज गिनहा ना। बोले तुम, बोले तुम। पैसा बिना देहे ना मैं मिले। पूछ कितना यूनिट पे करे जल्दी से। ले। तोरे कई लड़कियां हैं? हाँ? कई लड़कियां हैं? 10 दर्जन। अरे, तोर मेहरारू, मेहरारू है, बोकड़ी है, 10 दर्जन। अरे, तो बेटवा रात के दे दे, का होई जाए? तीन मेहरारू आई ना हमरे। पूरा भेड़िया नवाइब का तोरे? तीन मेहरारू आई ना हमरे। अरे सारे, तई तो बड़ा लफंडा निकरे रे। और का सब देता तू? अरे सारवा रे। ये कल कितना भारत आई रे तैयार? एक काम करा, पतरिये। हाँ? एका सारे के जाने, 2-4 किलो देख भगाओ। ई सार जनसंख्या इतना बढ़ावत ना, ये धरती के बोझ है ई सार, जाने। एक दिन ऐसा ना है कि पूरा गाँव में ही जनसंख्या रहे सारे, हमेशा मार खेत ही सारे नन। बनैले मुर्गी में कहाँ पर हाँ सारवा, थोड़े थार देख भगाओ सारे के। ले सारे भाग। अरे सरवा मंगारुआ, सरवा गाड़ी कहो कोटेदार, ई चौरा कुल का भा? एक कुल बटा है ना, बटा है। तब हम जाए संझा का आई। हमारे साथ ही चोरी नहीं आए हो। अच्छा। अरे, जोखा दे रे सरवा। जोखा दे रे है। साले। पहले हमसे भर कहाँ ते भरे नहीं आवत है, भगवान दास, चल पीछे ते चल। अरे मंगरू काका, तू तो पहले भरा जिन। मंगरू को। छीट जात रहे, ये सराय कुल चोर आई हैं रे, ये हम बहुत ज्यादा बड़ा चोर कुल बैठे हैं। ए, पतरिये ध्यान दे रे, हमार से घाटा लग गया, सारे बचे का रे। लतवा का लगा, ई का लगा? कहाँ लगा बे? ई का लगा? एका साथ उठावे यार से। एका मार दिए जाए क्या? लागत वैसे करमोय करता। नाही रे, उतर जो ये टेढ़ सारे, तो सही देखत ना ये। तो खाली बोरिंग में देख सारे। चल रे, हाथ ना चल गुरुआ हो। अगर ये लात लगा तो ए पतारी, फट कुरी देवा कर। हाँ, चल, हाँ, होइ गया, हाँ। चला, तोहार 2 किलो होइ गया। 2 किलो और दे इन मालिक। हाँ, 2 किलो और दे सारे के, हाँ। ए, धरा, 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 हाँ। हाँ, धरा, धरा, धरा। बस सारे, पहले बोरी में देख सारे तोरे। अरे, अरे, लात लागे ना, हम फिर छोड़म ना। चल, कल गया। पीछे आता है। ये देखा भाई, अपने घरे से लागे। ले रे, कल गया। ज्यादा ही दे। लतवा का लगा, ई का लगा? हाँ, साले। तू ज्यादा कुट्टे चैनी मारत है। सारे तेरे जो ये टेढ़ बरे। हाँ, धर, धर, धर। ले भाग, भाग, भाग। हाँ, मंगरू काका के दे, मंगरू काका, ले। दे, दे, ले। ले, सारे ज्यादा ही पास, ले, भाग, भाग। भाग लेके। ले सारे। अरे मालिक, पैसवा दिए कि नाहीं, कल को चोराए ना। कल को देहस पैसे। बड़ा बेईमान। ए मंगरू को तै पैसा ना दे रे। ए मंगरू को पैसवा। तै पैसा ना दे। वही नहीं आई क्या है? बुढ़ाऊ सारा बुढ़ाई जाए, तोहरे लालच बढ़ा बा। चल ले। जा कोटा। हमें का ये मिले कोटेदार? करिए भौजी, तू टेंशन जिन ला। तोहई पे देखना चमकत चमकत चाउर दे। का समझो? बासमती रखे ही तोहई भी दे। जैसे कि हम घरेन से गेहूं चाउर लेके आइए। हाँ, तो मंगरू काका, कई गदेला हाँ तोहरे? 2 दर्जन। 2 दर्जन? यही के नाते गरीबी आवत है। बस पढ़ाई लिखाई पाउबो उन्हन के, खाली बस छिटका दिए चार झउए। यही नाते कहत रहे, कुल पूरा हमहिन भरे के बा। अच्छा, कुल तू ले जावत, हम से का करब, भूखे मरब? चाहे भूखे मरब, चाहे जौन होई, हम तो पूरा ले ए भाई, ये तो कुल भेड़ बोकरी भहन है। एक काम करा, पूरा दिन भर रे, कुल हमार 2-4 किलो देख, सारे भगावा जाना। हमार संती है। जल्दी चढ़ाओ। ज्यादा खाइहे सारे, ज्यादा उपपाद मचाइहे। सेठ, जल्दी चढ़ाओ, हम तो सारे पगलाए के करीब है सारे। दा जल्दी चला। चोरा सारे। ओ चंदू, रुक रे। का हो? कैसन कोटा बांटत है? का भा, कौन समस्या है? बेईमानी करते हैं नो। पता रे? हाँ। राजू नंबर 1 लबंडा, पूरे गांव में है, डरबा ना मिली है, जाना, बहुत ईमानदार बा। कोई झट बटबई करे तब पूरे गांव में बटबई ना करे, पूरे गांव में ईमानदार है। ए मंगरुआ। का? देखे न हो बा मंगरू काका, तेरे जो ये टेढ़ बा। पूरा हमरे घर एक बाटे, हमार 2 दर्जन बेटवा उटवा है, वही पूरा नाम देख ले। एक तो 2 दर्जन फैले आए यहाँ चार झउए। हाँ? अब कहा था कुल उतने बार एक बार है। मंगरुआ अब तो हमसे कहाँ जा? कलुआ तोर पूरा खेते में। तो चाहे जहाँ जा, हमें जौन चाही, चाही, वहाँ हाँ, बौराई गए ना। अरे भाई, ये एक काम करा। 17 यूनिट देखता का है ना? पता रही है? हाँ? एक काम कर, थोड़ थार देख भगाए सारे के, जितने खाई है ना, उतने सारे बौरुआन रही है और एक झगू फैले ही है। पैसा ला जल्दी ले आवत दा। पैसे तक, मंगरू काका पैसे द फट से। 551 रुपये ले, 551। खा, हमारे खिए के राशन खा खा, ये देखा, देखा सरवा, हमसे दैसे डांगर डांगर के सरवा, हे का देखा। मंगरुआ के खाए के सरवा, हमारे राशन मोटान, हमहिन काहे के बोलत बा, बतावा ले। नहीं, हमरे पतोहू खिए खिचड़ी आई रही, कुल आई हे देखा, अरे मंगरू पतोहू के ढूंढी है कुल, ये हमार से गेहूं चाउर है। चला पैसे जमा करा फट से, बुलाब न। अरे सरवा। ले सारे। अरे। ए बुढ़ऊ, दे दे। अब आया दे दे, अब इनका पूरा गल्लो खरीद ले। ए, पतरिया, 2-4 किलो देख भगा सारे के। एक हाँ। छोड़ब। और ए कोटेदार, हमार 78 लड़के 60 मन से दू, इतना यूनिट बा। आधा ज्यादा, एकर तो आधा गाँव में यही बात है, इतना लड़के बा करिए। हम अपने हाथ और का? और हमें कोटा दू दू बोरा मिले के चाहे। का बा एमे? ए, जैसे कि हम अबे तक का दे हम तू इतना? कोटेदार एवा घरा जाए, कहा था का दे हम? ई सार बहुत चैप्टर बा। ना सारे मंगरुआ भाई। ये इतना हम अपने घर से लाए। ये इतना पास है। भगवती गाड़ू हमरे मुंह में झारत है। इतना हम अपने घर से लाए। अरे, ने चढ़ाई मारत है, पागल बनाई दिए है। ले मंगरुआ ककवा। और बेईमानी अगर होए। बेईमानी नहीं होत बोले। ई काव दाबे हा, छोड़ा तो। अच्छा, उ कटवा हथवा ना पकड़ी, पकड़ दा। नहीं, पकड़। नहीं। एक, एक। हम ना ले, अभी हम फिर ताऊ ले। अरे, सारे पैसे। इनसे थोड़ी होत है। हाँ, ये हाथ उठा, उठा। तू सारे के लूट ले जा। लूट ले चल। लूट ले जा। ये का गोड़ी गाड़ा लगावत है? अरे मारे बापा, ए, देखा इधर, देखा। का भरे? पतरिये का भरे? अरे गलवा मार लेता है रे। तई सारे ऐसे ध्यान देबे करे, हम शायद बर्बाद हो जाब रे। ये देखा, 1.5 किलो बने। ये तो जैसे मुर्गी लटका था इधर से। वही देखा, त इतना फर्क है। ये सरवा हमें तक लूटत बा। लूटत सार देते हैं। है सार में। कोटा देता है ससुर। कहो हे मंगरू काका, अब बहुत होत बजाना, लेके जा जल्दी से। ए पता रही दे ओका फट से जाए भागे, नहीं तो ही पगलवाए रही है। कोटा ले आई है, हमार घर दुआर ले आई है। बस हो गया। बस भगावा उनका जल्दी से। अब हेनान सारा इनके देखा है, का देखा है, कलुए के। अरे तो सरवा चाप को भर लेत बाटे है। हम रच्चो गेहूं चाउर ना चोराए। हाँ, करिए बहुत, तू कुछ ना ले, तू बहुत सही है वो। हाँ। चल देता हूँ, भाग, हाँ, भाग। देखा, कलुई चोरावत। भगावा ना सारन, भगावा। कलुई चोरावत। नाहीं, कलू भौजी ठीक है ने। हे कलू भौजी, तू रहा हो। ले जे, भाग। आवत है, तब बतावत है तुम्हें। जे भाग। अब हम अउ कोटेदार देबा, हमार 78 लड़के हैं, ए, सात आठ मनसेधू। एक बोरी दे देता ना। एक बोरी उठाई के? हाँ, एक बोरी दे देखा। चला, तू मालिक कहता है, एक बोरी दे देता है। हाँ, तो दे दे, अब कामे आए, बहुत ठीक मेहरारू बा, जाना। हाँ। कोटेदार इतना चोरा रहे हैं, ले ले। ले चल, ले चल, तू बताओ जिन। ठीक बा। हाँ, हाँ, भाई, बोरी तो कर ले, बोरी। काल आओ तोहरे घरे, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ। चल ले अपना। कैसे ले चाप चलता पहुँचा देता मैं। चल ले। करिया ही काम हमार होइ गई। जात ही कोटेदार, बाय बाय। हमका भुलाओ जिन। हाँ, भुला, राती का है। हाँ, ठीक, ठीक। हाँ, जात ही। सेठ। का सतरिये? कमाई त आज कम हवा। हाँ, कुछ बस टेनी ओनी कितना मारे है, देखाउबे हम तबै समझब। अरे, कहियो कुछ ना रखे ही, मार के चल देखी ते। आज देखी तो टेनिस कितना गा बाटे, बढ़िया गा बा कि नाहीं। देख यार, सेठ। चलता। देखा था, कुल गल्ला बचा ले सेठ, ये देखा यार। अरे हाँ रे सरवा। देखा कुल बचा। करे। हाँ? ऐसे ही रहे, जल्दी हम सब घर बनाउब, जाने, दुई तीन तल्ला फट से बने। हाँ, बस, जाने? तब तो मजा ही मजा बा, तब तो। बढ़िया, बढ़िया काम करे है, शाबाश। तोका दुई पार्ले बिस्कुट सबेरे खियाई थे, जाने? हाँ, टेंशन जिन ले। कहबे गुड़ फोर पानी अब्बे पियाऊ। हाँ, टेंशन जिन ले। काका। हाँ, साहब। टेनियावा बहुत कम हमें देहे बाटे कोटा। हमहू सार बहुत कम देत, हम बेचे गए तब पता चली। चला टेनियावा पहले हम मारा। सारे मार के लाठी लाठी ने कमर तोड़ दिए। टेनियावा लगे चला। अबे सारे में बैठे हैं, तक पीछे से पकड़ता हम ओकर सारे के। चला। ए, टेनिया। भाई, अरे, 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 भैया, अरे, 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 भागा हो, कम, कम कोटा दिया, अरे। अरे, ये भाग रे, अरे, भाग रे, अरे, भाग रे, पतंगिया, अरे, भाग रे, अरे, भाग रे, पतंगिया, कोटा अरे, भाग रे। हाँ, अरे, भाग रे। सारे मारत रहता है। टेनी मारत अरे, भाग रे।